तना चाप लेहा, भौजी के बनावत चलत ना। पंडित क्या बात है? अरे। गुरुजी। भैया, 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 खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा भैया, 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 खुश रहा भैया, खुश रहा भैया। और? गुरुजी, अब ट्रेन रही 3 बजे का। अच्छा। तोहरे लगे भागत आवत है। अच्छा। बात यस है ना। का बताई, हमहू थोड़ा शर्म करता है। ससुर चमनी भगाए लावा है पंडित होई के। हाँ। कथा सुनवाई बिना महतारी बाप घरे मा हमरे अम्मा जाइन ना देती है। अच्छा। कौनो उपाय हुए तो बतावा, कहीं पहले पंडित के लगे जाता है ना बताई, कहीं गुरुजी के लगे जा। ठीक। तो भैया, अब ओकी ताईं तो पहले सार सामान लावे के पड़े। तुरंते जुगाड़ उगाड़ करवा देते, बहुत दिक्कत। अरे, पूरी अब मौसम देखता कैसे। हाँ, तो सर सामान हम लिख देते ही, जाके कोई सामान ले आवा। अबहीं होई ये संझवा के। अबहीं संझवा के सुनाओ यार। अरे, वो नहीं करे, कहा कि उनका नाम है जो अरे, पूरी बैगिया रुपया से लेके आवा। नहीं, बियाह बदी। भर के लेके आओ, जैसे जितना गठबंधन कहा था ना, हाँ, गठबंधन है, कथा सुनावे का। हाँ। कथो तो हुएगा, है? हाँ। तो हम लिख देते ही, सर सामान जाके ले आवा। दो चार बाभनो अपन ले आया। हम हो के नहीं उठी, वो हो के नहीं उठी, जहाँ तो है बात यह है। और एक चीज, दूसर चीज, आजे लाओ तो है? लाइन। आजे लाया है? घुसे नहीं दिया, मड़हवा में उनके, हिरई के मड़हवा में बैठा है। अरे तो यार, कथवा सुनी ले, ओके पहले तो रहिया भरे में तो मजा नहीं न हो बा सब जने।